बैठ जा बिटिया, तोरे चोटी लाग ही, आराम कइ लिया, पहुड़ जा। हम देखी भैया खबवा लइके कहाँ रह गया। अम्मा ले दे दा, मैडम जी का खाना दे दा, खाए ला। हाँ बिटिया, खा, खा, जिउ खुश करा, पेट भर के खाबू। अब आपन धोती कपड़ा दे दिया बा, कपड़ा बदल लियो, नहाए धोए लियो, रहा यहीं तू, कहूँ ना जायू, हम ना पठवत ही तुहका कहूँ, यहीं रहू, आराम से रहा और खा, समझू? ठीक है अम्मा। नम, नम, नम। नम, नम, नम। एतरा खाए लेना, अब ना खावा जाए। अब देखा रेगा होइगा ना। यहाँ एका ढाँप के धइ दा, हम यहाँ संझा खाए लेब। ए बच्चा, एका ना डरा, रेगा होइगा। कौनो बात नहीं ना। वाका हमार गाय गोरू खाए लेइहैं, नाहीं लावा हम खाए ली, जब तुका आपन बिटिया मान लेहन, हैं? त जैसे बिटिया वैसे पतोह वैसे बेटवा, हम आपन आल औलाद तुहे मान लेहन, तो हम तोहार जुठवो खाए लेब। हम गरीब आदमी बेशक ही बच्चा, लेकिन ऐसा कुछ नाहीं ना, समझियो ना? नम, नम, नम। नम, नम, नम। अब खाना पानी खाए ले, पहुड़ा घंटा आराम कर, हम थोड़ा खाए के टहरे जाई थी, तो टहर आई, तब बात करी तुहसे आए के। अब भैया हो, तू जा खाए ले, चौका बर्तन कई के धई देहा, जौने संझा का फिर से खाब बनाए ला। संझा के हमार तर तबियत ठीक होइ जाए, तो हम खुद बनाए देबे, चौका बर्तन न करा भैया, अबहीं हम कई देबे। नाहीं, नाहीं बहन जी, आपका काम करे के जरूरत नाहीं है मैडम जी। आप हमरे घर मा मेहमान बन के आई हैं, जितना दिन मर्जी रहिए, हम जैसे अपने अम्मा का पहले कई के खवावत रहेन, वैसे कई के खवाउब। का हमार बनावा खबो आपका अच्छा ना लाग? यहू से अच्छा अच्छा बनाए लेई थी हम, आलू के पराठा, आलू कचौड़ी, मेथी पराठा, बहुत सारी चीज। अम्मा से पूछा, हमार अम्मा जब हम्मे नाय दे पउती बनाए के, तो हम बनाए लेई थी। जब से अम्मा के हाथ गोड़ ठीक नाय ना, तो हमहिन खाब बनाई थी। अम्मा का बनावा खवावे के मारा तो हम शहर मा ना जाइत नौकरी करे, यहीं आपन एक ठो दुकान खोले ही और खेती बारी आपन देखी थी। हमहू अम्मा रही थी। ई तो हमार बैठका आटे, घर हमार ओहरी बाटे। ना, ना, आप परेशान ना होए, हम संझा तक ठिकाए जाब तो करबे करब। नहीं, आप बिल्कुल काम के बारे में चिंता छोड़ दें, पहुड़े सोआवे एक आध घंटा, फिर हम जात ही दुकानी पर। अम्मा अब्बे अइहें तो बतलइहें, उतलइहें, हम 5 बजे तक का आए के चाह पानी बनाए जाबे। यही गउँवा में तो हमार दुकनिया है। जात ही घूमे, हमें डॉक्टर खाए के बाद चले के बताए बा। चली तो हम पाइत ना, लेकिन थोर मार ठगनी लेके ठेगब। सोई गे बेचारी, ना जानी कौने घरे से भटकत की आई। हमें तो कुछ औरो बात ही लागत ही है, कोई मारे पीटे यहाँ एका, औरो दुई जीव से लागत है, चेहरा वैसे जानी जाई थी हमरे सभे। का बताई, भगवान मेहरारू के जिंदगी में का का लिखे हैं, कुछ ना। जेके मामला बन गया, ओके बन गया, और जेके बिगड़ गया, ओके बिगड़ गया। न जानी केके बिटिया है, न जानी केके पतोह है। यह दशा पा हाँ। आज घर ना है, न दुआर है, न छत है। कहती नैहरे ना जाबे, माई बप्पा मर गई हैं अफसोस कइके। ससुरे वाले घर से निकारे हैं, बड़ी दया आवत है। कहो काकी, केस घूमे टहरे ना आओ? आज हम देखेन बिजी होइ गए हैं, नई मैडम आया है तोहरे घरे, गांव भर में लोग तरह तरह के बात करी रहा है, तो निकरियो ना जब से वह आई एक्को बेर हमरे सबके वारी। और काहे तू अपने घर में राख ली, बदनामी का नाई डरानी? ई का कहत है गुठली ते? हैं? कवन बदनामी है हमा? कोई गरीब परेशान इंसान, गरीब तो खैर नाइन कह सकित, कहत बतावत रही कि बड़े घर में बियाह भा रहा, लेकिन कोई परेशान इंसान अगर शरण मांग ले, भुखान रही बेचारी, गिरी बेहोश होइ गए हैं, वका अपने घर मा हम शरण दइ देहन कि रहि ले, खाइ ले, सुकून मिल जाए वका, ठीक होइ जाए तो अपने घर का चली जाए, और ना जाए तो ना जाए। तो एहमा गाँव भर का बात बनावे क कौन जरूरत, और तू का ए तरह खबर फैलावे क कौन जरूरत? मने हमार कहे का मतलब ई रहा ना काकी, गउँवा वाले ई कहत हैं कि तू इनका रखबू, जैसे तोहरे पतोह ना है, बेटवा तोहार कुंवार है, और रखबू, मान ला घर मा कौनो गड़बड़ होइ जाए, तू का करबू बूढ़ होए के? तोहार बेइज्जती न हुए? कोई के घर के पतोह का लाके अपने घर मा राख लेबू ऐसे, बदनामी तो हुआबे करे। तो बिना फालतू के तू पंगेबाजी करत यह, काहे कोई का राखत यह अपने घर मा? हम तोहार मतलब सब समझत हई कि हम अजनबी का घर मा काहे के राखत हई। वह हमरे लिए अजनबी नाय ना, हम बिटिया जैसे मानी थी। और जौने दिन गाँव वालन के जबान ई बढ़े लागे कि एक पराई स्त्री का काहे घर मा राखे है, तो हम वह दिन अपने बेटवा से उनके बियाह कइ देब। ओसे पूछ ले पहले, वके मर्जी होए तो और उ रहे हमरे घर मा, नाहीं तो हमरे दुई घर है। ई बैठका हम दइ देब, आपन बनाए खाए, कहूँ मेहनत मजूरी कइ ले। अबे उ परेशानी है, अबे ओकरे चोट चाट लागी बे, तबे ओका ठीक होए दा। और काल्हिन बानी ने आजे सेठ, हैं? तरह तरह के बात लोग तुहें लइके बनावत रहे, आज दूसर बियाह कइ लिहू तो मुँह बंद होइगा। ऐसे वहू के ताए बंद होइ जाए। ई दुनिया जब मुसीबत परत है, त लोग तरह तरह के बात बनावत। हम अपनाइ लेबै। इहे आय दुनिया, तनी के बूढ़ा माता हमका शरण काव दिही, गाँव भर परपंच करे लाग। अब हम कहाँ चली जाबै, कहाँ चली जाबै? कुछ कहियो बिटिया, उठ गयो? मैडम जी, हम दुकान से आइके चाह वाह बनाए देहे, आप पिए तो चले हमरे के घरे के पी ले। पता ना भैया, सोवत रहे, उचक के जाग गे, जानो यही मुड़वा पई आइके गुठलिया परपंच करती रही कि गाँव भर मुँह बनावत है, कहत है कि पराई स्त्री का घर मा राखब ठीक ना है, सयान लड़िको है इनके बूढ़ा के। अब यह सब पंचायत चलत यह गाँव भर मा। हम कहे कि काहे के पराई रही है, जौने दिन कहूँ उनका शरण न लागे, वह दिन उनका अपने शरण मा लगाए लेबे, उनके मन जानि लेबे। हाँ अम्मा, हाँ, सही कहत या। अपने घर के सदस्य के तरह राखा जाए, उनका अपनाए लीन जाए। कहाँ बिटिया? अबहीं तो बिटिया बिटिया कहत यही। अब अगर तोहार मर्जी होए और तोहार ई फैसला होए कि तू अपने घर का न लौट के जाबो, तो हमार लड़िका खाली है अबहीं। बियाह आवत है लेकिन मानत ना यही हम, तोहेन से बियाह कइ लेबै। अम्मा जी, हम जाबे तो कहूँ ना, ई तो तय है, या तो हम हियाँ आही या हम मरि जाबे। लेकिन आपसे एक बात बतावे के रहा कि हम यस खाली ना आही। हाँ, हम दुई जीव से ही अम्मा जी, पता ना आप हमका वह रूप मा अपनइहैं कि ना, ये अपने लड़का का, हमरे लड़का का आपन नाम देइहैं कि ना पिता का। अगर ई मंजूर है तो हम यहीं रह जाबे, ना जाबे आपक घरे, आपक पतोह बन जाबे। अरे, एहमा कवन बात है? मनई गोद लइके नाय पालत, कौनो बात नाय न बेटा। कहो बेटवा, ऐसे बढ़िया काम कवन मिले, हैं? तू देख रेख करो और कहा तो हम बियाह गवन कइ दी तोहार इनसे। हमें मंजूर है अम्मा, हमें मंजूर है। आप सच मा देवता हैं, मनई नाई हैं, देवता। और एक असुर से हमार बियाह भा रहा है। गुठली रे, लाव सेंदूर दे भैया का, मांग भर दे, सबके जबान बंद कइ दी गाँव भर का यही लागे। ले भैया, यहीं बा लगाई दियो, भर दियो मांग, मुँह बंद कइ दियो गाँव देस मोहल्ला का। ले, लगाए देहेन अम्मा सेंधुर, अब केहू कहाए पराई, अब होई गई हमार। अब केकै माई दूध पियाए हाँ जे हमरे पतोहू के ऊपर उंगली उठाए? का रे गुठली, अब जाए के गाँव भर मा खबर फैलाओ कि जवन अजनबी मैडम आए रही उनके खिया, वे बूढ़ा के पतोह बन गई, बूढ़ा के बेटवा उनके साथे बियाह कइले हैं। जे खबर फैलाओ। अब बिटिया तू निश्चिंत रहा, अब तोहें यह जीवन में कौनो दुख नाय होए वाला है। आज से हम पतोह बेटवा वाली होइ गएन। गाँव भर कहैं तोहरे बेटवा के बियाह न होए लंगड़ा, हमार गोड़वा जब से मारी गा। अब बोले सब, अब भगवान के देहे 4 से 5 महीना बाद नाती होइ जाए हमरे, तब देखब। यह कहा जात है, बड़ा कौर खाइला, बड़ी बोली ना बोला। मनई तो मनई नियाय, वहैया कटऊ कसाई रहे जे भगाए देहे इतनी सुंदर सरियारिक मेहरारू का। अरे हमरे बेटवा के भाग ही खुलेगा, वह आपन जाए भंछे। ए काकी, कहो तो जाई गाँव वालन का बुलाए लाई, कुल मिले आवे, कुछ गाना बजाना होइ जाए। नेकी और पूछ पूछ, जा बिटिया जल्दी से दौड़ के जा, बुलाए के लइके आवा, देखी थी काव के कहा थी, काव गावा थी, सबके कुल गाए ही। और एक बात जान ला भैया सब, आज के कहानी इतनी देर, अब काल के भाग में देखिए कि इनके घरे वाले इनका हेरत है कि ना हेरते, और सोहर सुनिए हमरे नाती होए तो।